ई सइती एतना टहली होइ गवा बाय ना बहिनी कि तीन चार मेकअप करे का नाइटिया में पाई थी। अब फूका परे जाए बहिनी, यही टहल में, यही घामे में बियरन उखारी, धान बैठाई बहिनी, एतना मेहनत करत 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 हमार बरवा ही भुअर होइ गवा। अब देखत यह बहिनी, मुँह ही नाहीं नीक लागत बाय हमार। आ धान बैठावे के अलगे से जाए के बाय। अब ई मुँह लइके हम कवन मेरा जाई धान बैठावे? आ एक तो बहिनी ई सइती एतना टहल होइ गवा बाय हमारे जीव का ना कि हम का बताई। अभी नौका 4 बजे के उठी हुई और दुपहरिया के 3 बजे दी बाटे। अबहीं के 5 मिनट के मौका पाए है। एकदम तड़के न उठेन बहिनी भिनौखै, मांजेन, सैतेन, बहारेन, खाना बनायन, फिर बर्तन मांजेन, बहारेन, सैतेन, फिर गोरू का पानी पियायन, कोयर खवायन, गोरू बहिरियायन। और तब के फिर एक बदेला धरेन आलू चुरायन, आलू चुराई के बाद कनक ओलेन, कचालू बनायन। आए बनावे तरह बहिनी घुघुरी, मुला त भुलाइन गए रहन। एक जनी हमरे नीकौ जवनी है, पतोह रानी, वनका त काम गिर का कौनो फिकर ही नाहीं रहत है, कौनो तेरजै नाहीं रहत कि हाँ, या का करे के बा, का करे के बा। कालिन मन से राती में बताए दे रहन कि चनवा भियाई दे एक भदियला, घुघुरी बनावे के बा, मुला त भेवबै नाहीं करी। त बहिनी हमका चुरावे के पड़ा एक भदियला आलू, आलू नकवलेन कचालू बनायन, और माठा मार के धरे रहन है का लस्सी बनायन। कचालू अचालू बनाई के बहिनी पैक कई के लइके गएन, खेते पहुँचाएन, मजदूर लाग रहिन, बियरन उखाड़त रहिन। फिर कचालू अचालू सबका दिहा, कचालू सब खाइन, बियरन उखरुआयन दुई बोझ। फिर बियरन पटक के आयन घरे, फिर घरे से गएन घास छुअले, घास लइके आयन एक बोझा। फिर कोयर काट्या, आ कोयर वोयर काटेन त एकरे बाद बहिनी गएन सरिया काछेन, सरिया काछ के आयन त नहायन धोयन, फिर ओकरी बाद अबहीं की है तिनची के टेम पायन 5 मिनट के, त हम कहन लावा तिनची मेकअप कइ ली। अब एतना एतना टहली बा बहिनी हमरे जीव कइ ना कि बतावे लगा त गिनी ना पावत जाबू। अब खाना वाना खाई ले है यो, ये तिनची के मेकअप कइ ली तब के फिर हमका जाए के बा खेते, धान बैठावे के बा। बढ़िया भवा बहिनी, हमरे झिनकुआ के बापा पहिले चला गए खेतवा। हाँ, नाहीं त मेकअप करे छुट्टी ना पाई थी। ए, नाहीं त बहिनी हरदम पाछे न पाछे लगवाए रहा थे। खनैया का कर, खनुआ का कर, यहाँ हमें दौड़ाई डारा थे। लावा बहिनी, हाली हाली फटाफट बारे में डाई लगाई ली, डाई वाई लगाई ली, त फिर ओकरे बाद तिनची चेहरा हमार देखै लायक हुए, त फिर वही लागे जाई धान वान बैठावे। हाँ। ए हाँ, अबहीं त तिनची नीक लागे। अब लावा तिनची फेस पाउडरवा लगाई ली, तइया हमार मुँह उहाँ चमक जाए, बढ़िया नीक लागी। हो बिना मेकअप के ये चेहरा अच्छा नहीं लगता, ये टिकुली काजर बिंदिया अच्छा नहीं लगता। हो बिना मेकअप के ये चेहरा अच्छा नहीं लगता, हो बिना लाली लगाए ओठवा अच्छा नहीं लगता। यह देखा, यनकै मटकाव कहीं बैठी हैं, हियाँ मेकअप करै। हुआँ हम घामे मरत हई अकेले वही खेते मा, अबहीं खेत अगुवारी के आवत हई। आ हियाँ तू आराम से बैठ के महारानी अस के मेकअप करै बैठी है, हाँ? त का करी, मेकअप ना करी का तोहरे मारा, हाँ? अरे हुआँ हमारे को मनई गिने है, मजदूर सब आए हैं खेते मा, बियरन बैठवावत हैं, आ तू हियाँ आए के आराम से महारानी बन के मेकअप करती है, हाँ? सारन से टहलिन मा जुटी है, खनिया का करी, खनवा का करी, आ तिनची 2 मिनट बैठी का कहन मेकअप करे मारे तू तो एकदम गदहा का हर नादी दी है। अच्छा, हम वही खेते मा घामे घामे हर नादी के आवत हई, आ तुमका हियाँ मेकअप करे के पड़ी बा, आई? घामे गर्मी के मारा आज एकदम हमार हालत वैसे खराब हवा बा, इनका मेकअप मेकअप परा बा। अरे नाही तो आज हर का जुआती दिहा मार एकदम जैसे लागत बा लड़िया ढकेल के आवत है। और हम दिना भर यही घर के टहलिया में जुटी रही थी, तो उ टहली ना आए। अच्छा मोटका बाबू, तू चुपाई मार लिया, अपन मुँह बंद कर लिया, जानियो कि नाहीं? काहे से तो हम तुमसे बहस कइ ना पाउब। अरे तुमसे बरहमो हार जइहैं तो हम के होई। अच्छा एक काम करा, जौन मेकअप फेकअप बा, जितना करे के होए हाली हाली कइ लिया 5 मिनट मा, आ तुरंत तब के जाए के खेते में पहुँचा। वहाँ बहिरे का मनई पहुँच गवा है खेते में, घरे का मनई पता ही ना है ना। यहाँ ना है तो घरे का मनई निखरिन ना आवे, सब पहुँचाए हैं कब से। हाली हाली जा खेते पहुँचा, मजदूर लगाए दे, सब जुटा है, बियरन बैठावत है। भिनौखा से वही खेते में जुटा है, हमरे लाग गवा बाय भूख ही। अब हमहू चलत हई नहाब धोब, खाना वाना खाब, तब वही लागे आउब हमहू। अब खेतवा जाए लागियो, तब वैसे कैली के माई के बलाई लिहू, और लंबू पतोहिया के बलाई लिहू। हाँ, लंबू पतोहिया तो तू पहिले गिनबा, और चाहे केहू गिनबा, और चाहे ना गिनबा। तू का चाहे लाख समझा ली, लेकिन तू माने वाला ना यहाँ। आ जब लंबू पतोहिया गिने के रहा, तो हमहिन का बताई दे होते, हमहिन जाइत गिनी आइत। हम ना जाए पाइत का? का करे तू गया है? मोटकाऊ नाही तो तोहरे बहुत शंका दाबे रहत है। अब जहाँ जाए के होए तुहिन जायू, हम कहियो जाब ना कहूँ। जब देखा तब शंका नहीं है, जब देखा तब, मोटकाऊ नाही तो। काहे ना दाबे शंका, शंका दाबे। काहे ना? तहार वैसे सहुरवै बाय घरे घरे ढुंढुआए वाला। जवन करे के तवन नाय करते, जवन नाय करत उहै जाए करत है लबर लबर। हम जात हई नहाब धोब, नहाए धोए के खाब और आराम करब तिनची। तुहका जाए क होए जाए और केहू के बलावे क होए तो बलाए, नाहीं तो हम नाहीं जानी। जा, चाहे बैठावा चाहे उखड़ पड़ा। गर्मी के मारा वैसे हमार दिमाग खराब भवा बा। 5 बीघा खेत गोड़ के आवत हई, ये मटका हरदम संकानी दई है हमरे ऊपर। दिमाग खराब कर दिया तो और कुछ ना है। देखत यहाँ बहिनी, केतनी आफती बा हमरे जीव के। अब ये जेका जेका गिने यहाँ जाई, घरे घरे सबका बलाई बलाई के लइके जाई खेते, त धान बैठुआई, तब जाए कहूँ पूरा हुए। आ तवन बहिनी धान बैठाई ली, बैठाई के घरे आई, तब नाई छुट्टी बाटे कि घरे बना बनावा पाई त खाई ली आराम से। अब खेते मा से धान बैठा के आई घरे, त घरे झाड़ू बहाड़ू करी, बर्तन माजी, खाना बनाई, त वही लागे सबका खवाई, फिर हम खाई। अरे बहिनी, तब्बो नाई छुट्टिया बाटे कि वाला के सोई ली आराम से। गरुआ भैंसिया त वहाँ मनहु सबका चारा पानी खवावे पियावे के रहत है। यन तब अपने अइहैं, आराम से खइहैं पीहैं, टांग पसार के सोई जइहैं मुँह बाए। जीव का जरन बे बहिनी, और कुछ कहा ना। हाँ, मेहरारुअन का एकदम गति रहत है बहिनी, गति। अब का बताई बहिनी, जवन कहा बा, बेटवा जरत है, बिटिया जरत है। अब मनई वनई गिन के आए यहाँ जाई बहिनी, सबका बलाई ली, बैठवाई ली धनवा, नाई त फिर हमका अकेले बैठावे के पारी। अरे मोरी मैया, 3 बजि गवा। अरे बहिनी, आधा घंटा त लेट होइ गवा। अरे बहिनी, आधा घंटा ज्यादा त लागे सबका बलावे में। कुल मिलाए के बहिनी, हमार 1 घंटा से ज्यादा नुकसान होइ गवा। जाई सबका हाली हाली बलाई ली, नाई त अब्बे सब 5 बजे पहुँचिहैं त कहूँ 6 बजे भागे लगिहैं फिर। तब त बहिनी हमार बड़ी घाटा होइ जाए, हमार धनवा न बैठी पाए और मजदूरिया लागी जाए, जान लिया। कोइली क माई, ए कोइली क माई, कोइली क माई, का बा हो बड़की जीजी? अरे हम कहत रहन कि हमरे फलाने तुहका धान बैठावे गिने हैं। हाँ बड़की जीजी, आए तो रहे बड़काऊ हमरे घर अभी नउखवा, और हमरे बूढ़ा से कहि के गवा हैं। त के चले बहिनी धनवा बैठवावे, तू चलबू कि तोहार बूढ़ा? अरे बड़की जीजी, बूढ़ा अब का धान बैठवाए पइहैं, हमहीं चलब जीजी। अरे त निकरतिउ नाहीं बहिनी, कै बजे चलबू? 3 बजत बाई साढ़े। अरे त बड़की जीजी, हम कहन तू आवा त वही लागे चली सथवा, का अकेले जाई? अरे त बहिनी, जब तू मजूरी गिनाई आ त तोका टेम से पहुँच जाए चाही खेते, कि जब तोका बलावा आवा तब तू चलबू? हे कोइला क माई, 3:30 बजे तू हमरे खेते में चलती है, त 3:30 बजे हमहू तोहरे खेते में आउब, हाँ? अच्छा ठीक है बा बड़की जीजी, ठीक है बा, तुहू 3:30 बजे आए बस। अच्छा त फिर चला बड़की जीजी, बड़े समकेरे बलावही आया है तू। चला यही लागे रामकली के बलाई ली, और यही लागे लंबू पतोहिया के बलाई ली। चला जीजी, चला बलाई लिया वनहु सबका। पूजवा क माई, ए पूजवा क माई, का बा हो बड़की जीजी, का बा? आ का बा, का? धनवा बैठावे न चलबू हमरे खेतवा में, गिनवाए यहाँ? अरे बड़की जीजी, जब गिनवाए है त काहे न चलबै? चलत यहाँ का यही लागे? अरे बहिनी, 3:30 बजत बाटे, अबही टेम नाई भवा बाई खेतवा जाए का? अरे नाही बड़की जीजी, टेम त भई नहीं बाई, चला फिर चलती है त। हाँ चला फिर, चला नहीं पूरा एक बलाई ले त वही लागे चला जाए। अब देखा बहिनी, जे जैसे हमरे खेते में आए बाटे, वैसे हमहू जाबा करे खेते में, पहिले बताइ दियत हई। हाँ, देखा बड़की जीजी, हमका त ना कहू भाई, हम त 3 बजे पहुँच गए रहन तोहरे खेते में। हे बड़की जीजी, हमहू त तोहरे साथे चली आए रहन है। अब बड़की जीजी, हमहू त 3:30 बजे तोहरे खेते में पहुँच गए हैं, और 3:30 बजे तुहू हमरे खेते में पहुँच जाए। हाँ, अरे त बहिनी, हमहू त तोहरे सबके साथ आएन है, जैसे लागत बा हम बहुत देर में आएन है, नहीं त ऐसे मेरा बतराती है सब जनी। त एकरे माने सबही टेम से आया है, सबसे देर में हमहिन आए है का? हाँ, नहीं त जवन सब जनी हमहिन का सुनाई डालत है। अच्छा त दखिनहा, हमका पहिले तू ई बतावा कि 5 बजे आवत है धान बैठुआवे? अब मान लिया हमरा सब 3:30 बजे आयन है, त तूहू त 4:30 बजे ले कम से कम चला आवे के रहा है, तब हम मानत कि चला हाँ, एक आध 2 घंटा ले बैठुआई है। अब तू 5 बजे आया है, अब 6 बजे लुगा उठाई के भागबू, त केतना तू हमार बैठाउबू धनवा? अब भाई तू त सोचत है कि खेतवा मान ले पहुँच जाए, ताकि नाम होइ जाए कि हाँ खेतवा में आए रहन है बैठुआवे। या लखा दखिनहा, त ऐसा हम मानब ना, हाँ। जतना देर ले तू हमरे खेते में बैठुआए है, वतना देर ले हमहू तोहरे खेते में बैठुआउब। चला ठीक बा जीजी, वतना देर बैठुआ लिहू, जतना देर हम बैठुआवत हई। हाँ, का हम कहत ना है कि तू हमरे खेते में जल्दी पहुँच जाइयो। आई का करबै करी हो बड़की जीजी, हमरे बूढ़ा हईन जवन, सहिंदा खवैया रहिन, कहिए से मनसानी रहिन, कहिन दखिनहा सहिंदा बनाई दे, सहिंदा बनाई दे, त दाल दरियाव, दाल भियाव। त जीजी हम सोचल कि धनवा बैठावे जाब, त हुआं से आउब लेट, त लपक के गएन पिछुआरे से पाता तूर के लइके आएन सहिंदा के। फिर हम कहे लवा एका धोए के धइ दी ताकि पनिया वनिया गरा रहे, आए के खाली बनवे बनवे के रहे बस। त फिर धोई धाई के ओका जुगताई के धारेन, फिर गोरू का पानी देखाएन, कोयर छोड़ेन, तब वही लागे आवत हई। अब जब हियां से धान बैठा के जाब, त घरे सहिंदा बनाउब, कढ़ी बनाउब, रिकवछ बनाउब, तब वही लागे खावा जाए सबही। अरे दखिनाही, आज सहिंदा बाने तू, अरे। हाँ, तब का हो बड़की जिज्जी, हमरे बूढ़ा कहिए से मनसानि रही, सहिना सहिना करे रही। त हम कहेन लावा आज बनाई दी सहिना। तब आज तू हमका बलाई लिहू धनवा बैठावे की ताई, यहीं आई गए हम। अरे बहिनी, त तुका पहिले बतावे के रहा कि आज सहिंदा बनाबू, त हम तुका बलावे ही न गए होइत। बढ़िया वही घरइन में बैठ के सहिंदा पकौड़ी छनतिउ, त धनवा बैठा के जातेन, हमहू पहुँचतेन तोहरे घरा। बढ़िया गरम गरम खाइत हमहू सहिंदा वहिंदा। अरे त जिज्जी, हम का दलिया वलिया त भिए के धरे नहीं, पाता वाता धोए के धरे है। अब बैठुआ के जाबे त फिर वही लागे बनउबे करबे। अरे या दखिनाही बहिनी, चाहे हमार धनवा बैठुआई और चाहे ना बैठुआई, मुला त हमहू को चार ठो सहिंदवा या कटोरा कढ़ियावा खवाई दिहू। जान दे बहिनी, सहिनवा के नामवा सुनते हमरे लारी टपकई लागे, हमरा बहुत सहिंदा खाए का मन करई लागे। ये दखिनहा, ज्यादा ना, कम से कम चारे ठो दई दिहू, लेकिन खवाई दिहू सहिंदवा आज हमहू का। ये बहिनी, कढ़ियावा त भुलाइम न, या कटोरा दई दिहू भर के। काहे से कढ़ियावा ना हमका बहुत ज्यादा ही पसंद बा, सहिंदवा से ज्यादा। अरे बड़की दीदी, एक कटोरा ले लिहू, चाहे दो कटोरा ले लिहू, लौले बनाउब, कम ना बनाउब। अब धनवा बैठुआ के जाब त फिर वही लागे बनाउब, तोहरे खिया पहुँचवा देब जीजी। हाँ दखिनहा बहिनी, तू हमका सहिंदवा खवाई दियो, कढ़ियावा खवाई दियो, आ तोहरे खेतम त हम 1 बजे पहुँच जाब बैठुआवे। चला ठीक है बा जीजी, कौनो बात नहीं ना, मुला तो जीजी भुलायु ना, 1 बजे पहुँची। हाँ कहो बड़की दीदी, कुछ गीत गौनई गवाउबो कि ऐसे झूरे झारे बैठा लेबू धनवा? हाँ जीजी, हाँ, एका ठो निरवाही गाना गौती कुछ बढ़िया पुराना वाली, त तिनची मजा आवत। हमरे बूढ़ा उढ़ा बढ़िया पुरान निरवाही गीत गावत ही। अरे त का बड़की जीजी केहू से कम है? बड़की जीजी का त खूब आवत है बढ़िया। गाय दिया त जीजी, गाय दिया, यहू सबका सुनाई दिया। हाँ बड़की जीजी, गावा कुछ गीत गौनई गावा कुछ, मन मनसानी होई जाए त धनवा हाली हाली बैठी जाए। सही है जीजी। हाँ बहिनी, सही कहत है, पहिले तो दिमाग है ना काम करा एक्को जनी के। अरे तो जीजी, तोहरी का तना दिमागवा उतना आई ना केहू के। गावा हो जीजी, गावा, अब हमरा सब पुरवाऊ बा। पनिया भरन गई छोटकी ननदिया हो ना, पनिया भरन गई छोटकी ननदिया हो ना। पनिया भरन गई छोटकी ननदिया हो ना। पनिया भरन गई छोटकी ननदिया हो ना। रामा ननदिनी होरी पनिया भरई हो ना। रामा ननदिनी होरी पनिया भरई हो ना। भोरवा चढ़ल आवई हमारे ननदइया हो ना। भोरवा चढ़ल आवई हमारे ननदइया हो ना। भोरवा चढ़ल आवई हमारे ननदइया हो ना। वही तो पकड़ लीहे ननदी के हथवा हो ना। वही तो पकड़ लीहे ननदी के हथवा हो ना। वही तो पकड़ लीहे ननदी के हथवा हो ना। पनिया भरन गई छोटकी ननदिया हो ना। पनिया भरन गई छोटकी ननदिया हो ना। रामा ननदी निहुरी पनिया भरई हो ना। रामा ननदी निहुरी पनिया भरई हो ना। हुआँ मिली गए हमारे ननदइया हो ना। हुआँ मिली गए हमारे ननदइया हो ना। हुआँ मिली गए हमारे ननदइया हो ना। छोड़उ ना मोरे स्वामी नाजुक बहिया हो ना। छोड़उ ना मोरे स्वामी नाजुक बहिया हो ना। छोड़उ ना मोरे स्वामी नाजुक बहिया हो ना। स्वामी बहिया आलाप सुकुमारी हो ना। स्वामी बहिया आलाप सुकुमारी हो ना। स्वामी बहिया आलाप सुकुमारी हो ना। स्वामी देखत होइहैं हमारो बहिनिया हो ना, स्वामी देखत होइहैं हमारो बहिनिया हो ना, स्वामी देखत होइहैं हमारो बहिनिया हो ना। पनिया भरन गई छोटकी ननदिया हो ना, पनिया भरन गई छोटकी ननदिया हो ना, पनिया भरन गई छोटकी ननदिया हो ना। उनका रहिया मा मिले ननदोइया हो ना, उनका रहिया मा मिले ननदोइया हो ना, उनका रहिया मा मिले ननदोइया हो ना। काऊ करिहैं तोहरी मयरिया हो ना, काऊ करिहैं धना तोहरी मयरिया हो ना, काऊ करिहैं तोहरी मयरिया हो ना, काऊ करिहैं धना तोहरी मयरिया हो ना। धना तू तऊ हयु हमारी बियहिया हो ना, धना तू तऊ हयु हमारी बियहिया हो ना, धना तू तऊ हयु हमारी बियहिया हो ना। पनिया भरन गई छोटकी ननदिया हो ना, पनिया भरन गई छोटकी ननदिया हो ना, रामा ननदी निहुरी पनिया भरई हो ना, रामा ननदी निहुरी पनिया भरई हो ना। पनिया भरन गई छोटकी ननदिया हो ना। तो भैया बहिनी, आज के वीडियो बस यहीं तक। और आप लोग कमेंट में लिख के बतावा जाए कि हमार वीडियो आप सबका कैसन लाग। चला ठीक बा बहिनी, मिला जाए अब अगले वीडियो में। ऐसन बहिनी आप लोग हमार वीडियो देखा जा, मनोरंजन ले जा। ऐसन आप लोग हमेशा खुश रहत जा, मस्त रहत जा। तो बहिनी अब टाटा बाय बाय, मिला जाए अगले वीडियो में।